माल। हेलो। के बोलत बहिनी? बहिनी, अपने भैया के तनी मोबाइलिया दे तो। बहिनी नाहीं बोले तो उनके मेहरारू बोली। का जानी कहाँ रह गए, इनके अभी टाइम नाहीं होता 10 बजे वाला, 11 बजे ड्यूटी पे हैं, वहाँ पहुँचे के चाही। कहाँ ही हो, अभी खाना बनत है का? आई थान। आओ, हियाँ आओ। का हो, बताओ। का, कौनो बात है का गुस्सा? सड़िया लायो? सड़िया तो ना लाए, आज ले आए, का भाई? आज ले आए, का भाई? अच्छा, तू सड़िया के मारा मुँह फुलाए। बताओ कमा। खानवा लेके आओ, लेके जाए हम जल्दी वहाँ ड्यूटी पे जाके कि ना? लाई टिफिन लेके आओ बांध के। साड़ी खरती है, मुँह फुलाए हैं बहू। हम कही का बात है, जब होता जब गुस्साने रहती है, इन्हें छोट छोट चीज पर गुस्सा कर। हेलो टिफिनिया। रखे ही रोटी वोटी? हाँ, है। ठीक है, जाओ, दिक्कत ना है, जाई थे। चली भैया, लेट होत है। बाबू ललवा कहाँ रह गया? अब टिफिनिया के पकड़ी? यन्ने वहीं जाए के ड्यूटी पर, लेकिन इनका दिमाग खराब है। हाँ, बड़ी देर हो गया लागत है। फोनवे लाव लगाए दी। चल भाई, चल, चल, बड़ी देर हो गया। लगावा जा रहा है। चल भाई, चल। कतना देर से तू आवत है यार? अरे यार, घर खनवा नाहीं बना रहा। खानवा नाहीं बना रहा। चलो बैठो। भैया, ड्यूटी पे चल दी हो? हाँ, जाइत हो, पका। एक बात बताओ। का? पूरे गांव भर के मेहरारून का देखत हो? तो हम गांव वाले के मेहरारून का काहे देखत? तोर बप्पा छिनरा है का यार, गांव के मेहरारून का देखत? सुनो तो पहले का कहा। देखो कितना करकचही मेहरारू ही सबके। हाँ, वो तो और ये हमार पतुआ है, इतना नीक ही, एकदम गाय नहीं है। ठीक है, तू का कह रिसुआए रहा तो भैया? कही ना साड़ी लाओ, जाने हो? हाँ। अब हम दियर होइए काल संझा के, तो हम ना लाए पाएन, आज लाई देबो, मान गाल फुला कौन जरूरी? तो का पहुँचते बताए देते हो कि नाई लाए पाएन है, काल लाई देबे। बताओ चाहे जौन हुए, तुरंते बस कुछ ना पे गुस्सा आ जात। तो मेहरारून के आदत है, ये काहू गुस्साइन जाती, पूरे गांव भर के देखा तो थरिया लोटा नाई छोड़त ही, कुल फोड़ डारत ही। तो हम फोड़ डारे का करे थरिया लोटा पर? जाओ, याद करके साड़ी लाई दी। हाँ, तो कहे न, आज जाई थे, हम अब्बे लेके आई थे, कह के आए हैं। हाँ, ठीक है, जाओ आराम से ना, समय से चला आयो। हाँ, ठीक है, जाओ, देखो, अगर तुम्हें कुछ बोले होले ना, झपड़िया देबो ना, जाओ, खाना वाना खाई लियो। तो हमें काहे बोली? अरे, हमसे मुँह फुलाए रहे, कौन पता तुम टेढ़ बोले। अच्छा, ठीक। ठीक। का करत ही, खाना ना बनाई सब है कि नाई? ए बच्चा। का हुए बप्पा? अरे खाना वाना बनाई कुछ? बस ये खाना रखा हुआ, का नाई देबे, ताजा लेके आए थे बनाई के। तब बनाई दो, देर होत है, भूख लागत है हमू सबका। हाँ, बनावे जाइत हन। अब ये बताओ, काहे वैसे गुस्सान हो तू? तो गुस्सा तो अब्बे सड़िया लाई दिया थे ना, तो ना दिया थे लाई बाई का कुछ। ओहो, तुहें हमसे कहे के चाही, तू देखो, जानी थे कि सबके निहायत नाई हो, ठीक है, लेकिन अब इतना नाई गुस्सावा जाते, बेचारा भूल गवा एक दिन, तो कॉम्प्रोमाइज कर दिन करो कोनो मियाँ। गुस्सा आ जाओ तो जल्दी लेके आवत है। अच्छा, अच्छा, ठीक है, तो खनवा थोड़ा जल्दी बनाए डालो, भूख लागत है। हाँ, जाए थे बना लेके आई थे। ठीक है, बनाए दो तो गोहराए दो, हाँ? हाँ, ठीक। ठीक। बहिनी, तू यहीं बैठो, हम जाए तो देखी मोटरसाइकिल बन गयो तो लिहा आई। जाओ, जाओ, कोनो दिक्कत नहीं कि जल्दी आयो, ठीक है भैया? ठीक, ठीक है। ठीक है, जाओ। बाबू लाला। का बे? कितना गजब। हाँ, नंबर दे दिया क्या? अरे यार, सोची तो है, लाओ दे दिया है। तू का दे देबो यार, तोहर इतना ठीक ठाक मेहरारू ही यार, इतना सुतार गाय निहायत ही तो तू दे देबो? तो मेहरारू घरे ही, मेहरारू का होत है तो यार? तू दूसर मेहरारू का लाइन मारबो? मेहरारू का शादीशुदा तुम्हें देखा, पागल हो? हम दे दी आपन? नाही यार, तो हूँ, हम दे दे, फिर बतवाओ जी, का दिक्कत है? तो तोरो नंबरवा लिखे रखे हैं, तोर वाला दी? ला, हम दे के आए थे, लाओ। दे दी जान ना हम। ले। बतवावा दे, जब बाहरे रहा जी ड्यूटी उटी तब। हाँ, हाँ। घर आना है बतवा दिया और का। दे दे, दे दे। पहचानी हमें? हाँ, पहचाने, जौन मिला रहे कि ना। हाँ, मेला में मिला रहे तो हुआँ तोहरे भैया साथे साथे लाग रहा तो नंबरवे ना दे पान ना। तो हियाँ का करत है? आए ना पूजा अगरबत्ती के मूड में ना आए। बताओ का काम है? हेलो नंबरवा और मिस कॉल मारू ना फोन लगाओ तो बतवाओ जी बाजी। आज तो हमार भैया है। कहाँ है? इन्हीं कहूँ है का? डराओ ना, गए हैं कुछ काम से। हाँ तो हेलो हम चली निकरी और फिर फोनवा लगाओ तो बतवाओ जी, हैं? हाँ, हाँ, ठीक, ठीक। ठीक है, चली तो। काम बन गए। चल, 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 निकर जल्दी, नहीं आई जाई कहूँ तो। बैठो। कहाँ ही हो? का हो? अरे ना हो, कुदरिया ले आओ, चलो देखा जाए, अलुइया खोद लिया जाए दोनों जने मिलके, आओ का? कुदरिया छोड़ो, सड़िया लाओ कि नहीं? सड़िया गयन ना है, हमरे समझ में ना आया, कौन में चाही, कौन में ना, जानो? कुल सात रंग के, आठ रंग के, पता नहीं कौन कौन में रहा, तो हम कौन ले, बताओ हमें। ना पसंद आवे तब फिर जाई फेरे ओका। तो फेरे जाए परी और का? फेरे जाए परी, संझा के दोनों जने सथवा चला जाई और जौन कहबो जौन ले आओ जी, अपने पहचान के ले ली जौन अच्छा लागी। ठीक, लेके आए तुमको दे। लेके आओ। साड़ी, साड़ी, साला दिमाग खराब। सही ले जाए परी। काहे तू ना चलबो हले कुदरिया? अच्छा, हले मोबाइल चार्जिंग पर लगाई दियो, हाँ? हाँ भाई। ठीक है, जाई थी। जाई अलुइया खोद ली भैया। कल्हिये नंबरवो देहे रहिन, अब फोनवा नाई करिन। लाओ हमहीं करी। जल्दी नेटवर्को नाई पकड़त। मोबाइल दे गिरे चार्जिंग पे लगा, हम यहाँ तक तरह दबा चले गए। क्या हुआ? हेलो, हेलो, हमार तो नंबर लिहे नाहीं रहे कि फोन कइ लिए। अब हम लगाएन तो बोलते नाहीं है। अरे बोलो, थोड़ा बतियाई लियो। हेलो। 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 के बोलत ही बहिनी? बहिनी, अपने भैया के तनी मोबाइलिया दे तो। बहिनी नाहीं बोले तो उनके मेहरारू बोले। देख तू, अब देख तू। तब्बे हमें साड़ी वाड़ी नाहीं लाग गया था, तब्बे खत्म गया था, बताई थी। अब तू गया देख। अलुइया खोदे लायक है ही ना है, का खोदे रहे दी और चार दिन परा रहे दी, तौने और बड़ुआर हो जाए। अलुइया काहे नाहीं खने? नाहीं खोजन का अभिन छोटवार। मना नाहीं लागत हो उनके बिना? केकरे बिना? तहार दिमाग खराब है? जेकर फोन आवा रहा तोरे मोबाइल पर। हेला मोबाइल ला हमार। केकर फोन आवा रहा? देखो केकर फोन आए रहा। तो तुहे के कह रहा फोन उठा? के कह रहा फोन उठा? तो बाजी तो ना उठाइब। तो के रहा ई बताओ हमें। तार मेहररुआ रही। बतायो ना रहा कि शादी तार भय है। तो हम सबसे बताओ चली कि हमरे घरा मेहरारू ही, के रहा बतइबो कुछ? केकर नंबर दे का रहा? हम नंबर वंबर केहू ना दिहन, तहार दिमाग खराब है। दिमाग खराब। हम तब तो ना लाग दिया था कुछ साड़ी वाड़ी। अच्छा, ना लाग दी थे तो हम यार बाहर सबसे मिलत जुलत चली था। तब और का? तब और का? चली जाओ ना, बजाए देबे ठो कनवा पा। दिमाग खराब है तहार, हरदम सक्का में हली रहती हो। जाइत हन। जब होते जब यहाँ सक्काने रहती लागत बा, उहे जो नंबरवा ढेर उहे किहे रही। अब ई पहले न दाई में पिटवाए थी। ई का करत ही आज घर ही में, यहाँ भूखन मारे डारत ही। अरे बच्चा, बनायु खाना हो ना कि घर ही में रहबो खाली? का हुआ, का मुहाना बताओ? ई कवन बात भाई, आज तो लोग हमसे टेढ़ नाहीं बोलियो, काहे इतना टेढ़ बोलत हो? हमरे लड़का को नाहीं देख पावत हो, हमरे गलतिया देखत हो? हम मने कवन चीज तुहका गलत कहन? का भाई बताओ, काहे भैया गुस्सा नहीं इतना तेज? तहार लड़का केहू राखत है। कोही के राखत है? हाँ। ई कवन बात भाई? हम खाना वाना ना बना के दे पाए, बना के ले आओ, बनावे खवाए। अरे बात तो बताओ, हमहू जान पाई, काहे पूरा पहाड़ अपने मूड़े पे उठाए हो भाई? पहाड़ ना उठाए हन, अपने नैहरे हम जाइत हन। अच्छा रुकी रहो, परेशान ना हो, जब यस बात है तो मुदीर का आवे दो, हमें पूछ ले दियो, ओकरे बाद में चली जाए नैहरे, हम ना रोकब तुहका, ठीक है? हाँ, हाँ ठीक है, नहीं तो हम तलाक ले लेबे। बच्चा काहे परेशान हो, हमहू का मौका दियो कुछ है का भाई, बेचारे कहिया हमहू पता करी कम से कम, और नान नान बातें खातिर तलाक नाहीं लीन जात है, ठीक है? पछुआरो अछुआरो नाही में, हम चली जाबे, अपने भैया के लागे हम बुलाइत हन। अच्छा भाई चली जाओ, लेकिन जब हम फोन करबे तब चली आयो, ठीक है? हम पूरा बात जब क्लियर कर लेबे तब तुम्हें फोन करबे। हाँ, तब जाओ। फोन लगाए हमरे लगे। हाँ ठीक है, जाओ, गुस्सा नहीं, तुम्हें रोके तो ना पाइब हम। बहिनी, कहाँ है इनकर बारवा? चलो भैया। चली? हाँ। ये बैग वो कहाँ ले रहा था? घरे चलबे, और कहाँ चलबे? घरे चलबो? हाँ। अच्छा रुक जाओ, चली थे। जीजा कहाँ है, बप्पा कहाँ है, सब ना जीजा उजा जाए भाड़ में। भाड़ में जाए? हाँ। रुक जाओ, सबसे मिल ली तब चला जाए। ना, केहू ना मिलो, चलो। चली? हाँ। ठीक है, बैठो। कहाँ जाते हो, नहीं देखा? मरे सार, इतना नीक पतुआ रही, जवन सार कदम उठाइन के चली गई। का हो पप्पा? अब ई कहाँ गई? ऊ तो हम भुलाई गए रहे, ऊ तो अपने भइयो के साथ भागी जात। पहले तू बताओ, तू का कारनामा करत हो? हम कौन कारनामा करत? ड्यूटी पे के आए ना, और का करत? और रस्तवा में कौन ड्यूटी करत हो? रस्तवा में के ड्यूटी करत है? तुरंते घरे तो आन जैसे छुट्टी मिला। तुरंते घरे आए हो? अब कौने हरामजादी के फोन आवत रहा तोरे मोबाइल पे? यह बतिया वो कहा रही, तू ही यह बतिया कहा, तो हमसे काहे पूछत? तो वह कह के गई, इतना नीक पतुआ हमार रही गए, अब बनाओ खाओ मरो सार अकेले। ई का घरे अपने गई? तब और का, तोहार फोटो खींचे गई ही। ठीक है, छुट्टी मिला, हरदम सक्कवे तो हरदम ओकरे दिमाग में रहा था, बढ़िया है, का भाई? जा रहा है। ससुरऊ हम भूखन मरे ना, तो जान जाओ तोहार हम धज्जी बिगाड़ दिए, बेका जाने रहे हो। हरामी साले। हरदम जब होता जब सक्का, जब होता जब सक्का, हम ऐसा सक्का नहीं तो रह रहे। तब अब हमें काहे नहीं बताई चली गए, काहे नहीं बताई? तब वो मेरे करम किहा हो, तब तुका का घंटा बताई? करम किहे हन, हम ही तो खराब रहते हैं सबके नजरिया में। हाँ। गई तो जाए, हमें ना टेंशन, जाए। तुहैं ना टेंशन तो हमहीं कौन टेंशन? तू मरो सार भूखन तो हमहू मरब। मुदिरवा। का? ते कितना हरामी है यार। का भा बतइबो? अरे यार, तोरे हरामीपना देख के यार हमार दिमाग खराब हो गया एकदम। भौजाई कहे नैहरे भगवा दियो। हम भगाए नहीं, अपना तो गई मुँह टेढ़ कइ के। अरे यार, तो इतना सुतार मेहरारू तोहार कौन जरूरत तुका यार, ये मेरे करम करे के? तो का करी बताओ, जाई लेके आई वहाँ से, हम ना लावे जाब, ये मिली है ना, नंबरवा वहाँ दिहन ना। हाँ, तो बतवा थी तुझसे? नाही तब का, हम उल्लू तुम्हें दिखाई थे। वही को वजह से हमें लागत है झगड़वा भवा ना। हाँ, मोबाइलिया चार्जिंग पर लगा के चला गए रहन, आ ऊ भैया उठा ली फोनवा। आ ऊ ओका हमरे मेहरू के बहिनी का है। अब भैया वही बवाल उठा है और का, तब ऊ गई भाग के। यह बात। तब और का, का करे का ना करे। तब आखिर हियाँ का करे बुलाए से हमें बे? फोन किहे ना, आवत ही मैं ना। का बात करत है? तब। कब किहे रहा फोन? कब्बा नहीं किहे ना, आवत तुम्हें हम बतान थोड़ी ना रहा। अच्छा। आवते हुई है। आई गई, आई गई। आए तो गई। यहीं बैठी? हाँ, बैठो। कब से इंतजार तहार करी थे। अरे, देर होई गई रास्तवा में। देर ना, कुल होई गई। 1 घंटा होई गई, यहीं बैठे इंतजार करी थे। अरे, तो का भाई इंतजार करी थे? ऐसी देखा करो कि आवे ना हमारे बप्पा। हम देखी थे, तू दिक्कत ना ले। और सब ठीक है? ठीक है, आओ बताओ। ठीक है हमारो। तोहरे जाती जानती, फोन लगा रहे हो दिन, हमार मेहरुआ फोन उठाए रही, उ गए। तो हमें कौन पता रहा, हम तो लगाएन तो बोलते नहीं रहा, क्यों तो। तोहे कौन पता रहा, ऐसे फंसाए जो चाहे जहाँ, वो भाग गए, का करी बताओ हम। चलो अब तुमसे अब शादी करी थे, का भाई? चलो कइ लिया जाए, कौन दिक्कत है? तब और का? गए तो जाए दी। हाँ, तब गए तो गए, हम तो कहे ना अपने ऊपर, गए तो गए, हाय ना देखते हो, हाथ वाथ देखो इतना बढ़िया, एमे हमार मेहरुआ थोड़ी रही। तब और का? फोटो वोटो रखे हो? का रे हरामी सारे, कौने बिटिया के साथे तो बैठ के बतवात रे? कौने हुआ, वह गँउवा पे क्यों, का भा? वह गँउवा पे क्यों है? चलो सार, अबे भौजाई से तहार खबर लेवाइत है। जाओ घर, हइये नहीं। हइये नहीं? हाँ। केकरा किहाँ रहती तू हो? हाँ? बताए जो का डरात? के हो? हमरा गँउवा को बताए जो का डरात? केकरा किहाँ रहती? वही गँउवा पर की होई। का भा, तुमसे कौन दिक्कत है? तहार इनका रिश्ता का है? चाहे जौन हो, तुमसे कौन मतलब है? हमसे मतलब है, हमरे गाँव में यहाँ आके सार छिनरई करी है। ये का चिल्लात है? का भैया बकवास गाँव के लड़कियन के तू बर्बाद करत हो। तो बतुआई थे का भय हम नहीं? हे बाबूलाल, खोलो मुँह। तुमका लागत है कि हम पहचानी नहीं पाएन? उठ रे मुदिरवा, चल। चलो इनके घरे हम ले चली थे। चलो, उठ। तो हम्मे का करे ले जात हो? अब का करे ले जाई थे? तोरे बाप के लगे ले चली थे। ई लड़कियन के बर्बाद करबा तू गाँव के लड़कियन का। चल सारे। ए काका, काका हो, अरे उठबो यार। अरे, ई देखो, तहार पतोहिया हुआ है। नाहीं भैया, ये हमार पतुआ तो नाहीं लागत ही। नाहीं लागत ही? तब ये सारे का करे महतो गन्ना में दोनों मिला बतुआत रहे बैठ के हो? अरे नाहीं भैया, ये हमार पतुआ ना हुए हो। झूठ बोले तो गन्ना में रहे कि अमोक पेड़ों के लगा? अमोक पेड़ों के लगा, सार गन्ना में बगलिया नाहीं रहा। अरे का भाई बाबू? बगलिया रहा ना, झूठ का बोलत है? का भा, हमहू तो बताओ। का भा? ये गाँव के लौंडन के हम बर्बाद करिए सार। ये सीख दिहा इन्हें। का हो? यह हुए वो जौन पतोहिया बतावत रही? हाँ, वो है। हाँ? वो है हुए। बैठ सारे, बैठ, बैठ, बैठ। देखे पप्पा अपने लड़को का नाम है? यही नाते, यही नाते छोड़ के गए ना। अच्छा, तू परेशान ना हो, हम फैसला अब्बे किहा दीत है, तू बिल्कुल परेशान ना हो। एक बात बताई मुदीर। का? खैर नाक तो तू हमार काट लेबे किहो है, और इतना सोझ पतुआ रही, देखो हमार फिर से लौट आए। तो हरदम लड़ल रही तो का करी? पहले हम जितना कही उतने भर करो, समझो? एका ले जाओ, चाहे जेकरे खिया कहो, एका ले जाओ, ओकरे घरे छोड़ आओ, ठीक है ना? हमसे बुरा कोई होई ना, एका बताई दीत है। हाँ, तो छोड़ आई थे का भाई? छोड़ ना आई थे, छोड़ आओ। हाँ। जाओ, छोड़ आओ नहीं तो। ठीक है, ठीक। अहे बाबूलाल। हाँ काका। जल्दी छोड़ के आओ तो बताई तोहार हम। ये दोनों सारे मिला है हो, दोगला है एकदम। अरे यार, हमार कौन गलती है? आओ। चलो, आओ। आओ लौट के, तब तोहरे दोनों जन का हम खबर लीत है। अब एक बात बताओ ससुरो। का भाई? मने हमरे पतोहिया से ज्यादा वो बरी जात ही, हाँ? तुम्हें हम कितना मारी? बरी ना यार रही, लड़त तो रही। लड़त तो रही, बहुत नीक करम जौन किहा रहे हो। हरामी साले नहीं के। काका, ये सी ना सुधरी, एका वीजा पासपोर्ट बनवा के दुबई भेज दियो। एक बात तो हमें साफ साफ बताओ। का? ई बताओ, ई हरकत छोड़बे कि ना छोड़बे? तो छोड़ देब का भाई? छोड़ दियो? हाँ। जैसे जान पड़ते हैं, हुआँ से कलेक्टरी पढ़ के आए हो, कितना आराम से बोलते हो, छोड़ देबे तो का? सही सही बताओ, छोड़ देबो कि ना छोड़ देबो? वहाँ काहे घर छोड़ के गई, ई बताओ। कि तो तू हमें छोड़ दियो, कि तो ई कुल छोड़ दियो। तू ना परेशान हो बच्चा, हम कहित है कि हम जितना कहब उतना ये करिहैं, इनका औकात ना है हमसे बहरे जाएं। आज हम कागज वागज लइके आए हैं। नाही, ई दिन ना आई, तू परेशान बिल्कुल ना हो, तू घरे जाओ आराम से ना, इनका तो हम देख लेबे। हाँ, तो अब ना करब, कही तो अब कुछ हाँ, तो अब ना किहो, नहीं तुहका हम बाल देबे का बताइ देत है कि तो हमेशा 5 साल खातिर तुहे सऊदीन भेजब। वही काम करो काका, वस ना सुधरी, सऊदीन वाला ठीक रही। ठीक है, दिक्कत ना, अब हम छोड़ दियो। एका सारे मुँहा देखो, दिमाग लगाए हुए कि सऊदी दुबई ना जाए पाए तो हियाँ मिलब। अब वो गए ना बापा, अब ये कह दो जाए, ये देखो क्या चढ़ा बढ़ा के बोलत है। हाँ, तो तय उठ, तय उठ हुए गाँव मने होने काहे कही तू जाओ, चल घरे पे।